चला गिट्टी खेल जाई ना। गुट्टी गट्टा खेले आई बाटी हियाँ? अब प्यार वाली बात करा, का गुट्टी गट्टा खेलबू? हाँ, तब बतावा। तब का बताई? चुम्मा उम्मा हो जाए। हे बिट्टी, हे, हे देख कैसे नहात बाटई। माई हो। हाँ। हम दोबारा अब ससुरे हुआँ ना जावा चाहत ही। काहे? 4 बजे रात उठ के हमरे ससुरे वाले हमें खटवावत हिन, भैंसा बरधक नाही, और आम एक्कौ चूर ना मिलत जानू। हमार ऐसे घरे बियाह कर जहाँ हम रुक, रुक, फोन आवत है। के आ? हाँ। ई लोन वाले फोन करे हैं। हाँ, हाँ, रुका भैया, हम रच के बाहरे जात है, बतियावत है तोसे, ये नेटवर्क हमरे कम रहत मड़ैया में। हाँ, आवत है। हेलो। का समधिन, कहाँ फोनवा रख दीन बा तू? फोनवा हथवा में लेहे रहे है। तुहूँ जबई ना तबई फोन चापे रहा, तुहूँ लगे हमार बिटिये रही है। पूछत रही, "माई केकर फोन है?" हम कहे, "लोन वाले के फोन है।" अब का बताई समधिन, करजो मानत नाई। और बतावा समधी, कैसे बाटा? अरे एकदम ठीक बाटी, जान ल जब से तोका बियाहे में देखे रहे, तब से प्यार हो गया है। अरे तब से तो हमहू क होइ गया प्यार। हम आवत बाटी तोरे घरे मिले। का कहा? आवत बाटी तोरे घरे मिले। अबे काल ही तो आई रहे, हाँ? अरे नहीं, आज फिर आवत बाटी। नहीं समधी, आवा ओवा जिन, हमार देखा सियान बिटिया बाटे, कुछ देख ले, ऊंच नीच हो जाए तब। अरे तू समझ, तू ना, हम आवत बाटी। हम कुल समझत हई, तू आया जिन। समधी ना एकदम पगलाई गवा बाटेन, बौराई गवा बाटेन, रह नाई पावत है एक दिन बिना देखे। अबे काल आए रहन, आज फिर आवत है न। अरे राम हो। का माई, आई गयो लोन वाले से बतियाई के? हाँ बिटिया, बतियाई ले हैं। काव कहन लोन वाले? काव कहिहैं, उहे जौन तोहरे बियाह में कर्जवा लेहे रहे ना लोनवा, उही पैसवा मांगत हन, कहत हन जल्दी से जल्दी भर दे। माई। हाँ। तू लोन वाले से बतियाई का तो तोहरे के हफरी छूटत और पसीना। अरे उहे पैसवा सुन के, इतना पैसवा कहाँ से देब, कहाँ से भरबे, उहे सोचत है, उहे टेंशन में बाटी बिटिया। हे जौन मंगलसूत्र पहने है, बेच न दे तू का। अरे इहे तो एक्कै रह गयो अब हमरे बियाहे के निशानी। कुल तो तोहरे से एक भइले बियाहे ले कुल बेच बाच देहे। तो के कहे रहन तोका लोन लेके हमार बियाह करा, हम रड़ुई परी रही त ना ठीक रहा, तो वैसे हमका ससुरार ना जमत आई, मन करता है हम अपने ससुरे ना जाई, यहीं बैठी। हाँ, यहीं बैठी रहे, ससुरे में करे के परत ना, यही के मारी तोहका भारी परत है, लेकिन आज नाई, जब रच के और उमरदार हो जाबू ना, तब तोहरे समझ में आए कि ससुरे के महत्व का होत है। हाँ। अब केकर फोन आ गया? उहे लोनवा वाला फिर फोन करे, कुछ भुलाई गए अब लागत है। हम बतिया ली। अरे बिटिया, तू का बतियाबू? हम बतिया लेत ही ने, तू जिन बतिया। तरीके से लोन वाले से बतिया ले। तू एकरे कुल चक्कर में जिन पड़ा कर, हम बतिया को का समझाई देबै। ई दहिजरक नाती परेशान कई धई दिहे बा हमका। हेलो। हाँ। अरे का समधी, हमार जियरा लाइक तब छोड़बा का? जब तक सब जान न जाही तब तक तू लागत पीछा ना छोड़बा। अरे हम बस निकरइन वाला बाटी। तू निकरे वाला बाटा? हाँ, आवत ही। हे राम, मतलब तू मन बना आउबा जरूर। अरे जरूर आउब, एक काम करा, बढ़िया से नहाए धोए के अच्छा से कपड़ा पहिन के लाली लिपस्टिक लगाई लिया। अच्छा कहता जींस पहिन लेती। अरे पहिन ला। पहिन ला, तू शेरवानी पहिन के आया, धोती कुर्ता जिन पहिन के आया। शेरवानी नहीं का, तू बाघवानी। हाँ, बड़का आई है ना। बिटिया हमार धाँय धाँय पूछत है, केकर फोन आवत माई, केकर फोन आवत है? तू तो एकदम मारे है खन बहाए बाटा। बहकाई दे। बहकावत ही, केतना बहकाई, रातों दिन तो फोन चापे रहबत, केतना हम बहकाउबे, शक न हो जाए। चला ठीक, हम आवत ही। चलो ठीक बा, रखा। का माई, लोन वाले से बतियाइलू हो? हाँ बिट्टी, बतियाइल है। केस बार बार फोन करता है, बताएन का बात रहा? अरे दहिजरू क नाती ने अब फोन ना करिहे, इतना गरिया, इतना गरिया ना, फोन काट देन है। हाँ, बढ़िया करू। इन्हन ना लोन वाले पटावे चाहत ही ऐसे लोन के बहाने। हे बिट्टी, कहत रहे ना। हाँ। जा तू ही आपन वाला लिपस्टिकियो पाउडरवा कजरवा लेता तू रच के ता। लिपस्टिक पाउडर काजर का होए? हम लगउबै। आई लगाई कहाँ जाबू? कतौ जाब ना, ऐसे रच के देखब, फोटो उटो खींचब, कैसन लागत है। हाँ, बुढ़ाई दाई तोहार एकदम जवान वाला एक्टिंग करे के मन करता। उहे तहार वाला मन करत लगावे के रच के। हमार वाला लगउबू? हाँ, लेता आवा रच के। नाही, जूठ बिटिया के ना लगाई जात। ना देबू? नाही, हम ना देब। रहाई दे, हम ऐसे रहब, ऐसे फोटो खींच लेत ही। हाँ, तो खींच लेना, तू फोटो बड़े बड़ू एकदम अतकुआनिया। का करबू फोटो के खींच के? आ? का करबू? एका अपलोड करबई। कहाँ अपलोड करबू? अरे फेसबुक पे। अच्छा, बुढ़ाई दाई है कुल रह गया है, बुढ़ाई दाई तू फोटो अपलोड करबू फेसबुक पे, नए नए लवंडा फंसाबू माई। अरे हम कहाँ कहते लवंडा फंसाउब? तब कौन जरूरत है, कौन जरूरत है? हमार वैसे मन करत है फोटो पोस्ट करे के। हाँ यार, तोहर मन करता है फोटो पोस्ट करे के, काल के तोहार पता नहीं काउ काउ मन करे। अच्छा, शांति से जाके खाना पीना बनवा, हमसे लड़ाई ना करा। बना खियाउब, लेहू एक एक धरा, हमहू ना बनावे। हाँ, ओलरी रहा। हाँ, जा। ओलरी रहा हो, यही हाल रहे, ससुरम ठेकान ना लागे। हाँ, तो हमार ठेकान लागे, तोहार काउ करे जीव जरत है। जरे। फिर आप तोरे मुड़ चूरब। अब जरे ना हमार बिटिया हो। जरे। हम तार सास है, हमसे बाजत हो। हाँ, तो हमार बियाह काउ करे ऐसे घरे कइ दू? ओह घरे करे होतू, जहाँ नौकर चाकर 10-20 ठे रहते। इतना निक बुढ़वा तोर बा, इतना निक के बा, कितना मानत हमका। तोहका मानत है? उ मतलब तोहका कितना मानत है, लेकिन तोरे रच्चो हियाँ से हियाँ ना जाते। हाँ, तोहका बहुत पता बा ना, हमार बुढ़वा दहिजरा के नाती हमका कितना मानत है। हे, ओका दहिजरा के नाती गरियाऊ जिन तू। काहे के? हाँ? तोहार का? अरे, उ तोर बुढ़वा हवै ना, एकरे मारी कहत ही। नहीं माई, अबे तो ओकर बारे में ना जान, दुनो दिग्याड़ा ना बहुत रद्दी बुढ़वा बा, भगवान करे ओका देवी माई उठा लेतिन तब ठीक रहन। ऐसे जिन कहो बिटिया, रांड हो जाए। अरे मतलब तोर घर तोर बुढ़िया रांड हो जाए। हमार बुढ़िया रांड हो जाए तो ओका का करत ना जलन और खलत है। अरे बिटिया, तब तू घर के पूरा मालकिन हो जाबू, पूरा बहरे भीतर से तुहिन के कुल काम करे के पड़े। हम नहीं चाहता ये हम मालकिन हो जाए, हम 10-20 ठी अपने तरफ से नौकर रख लिए। तोहसे बातें करब बेकार बा। हाँ, तू जाओ फिर कराऊं। दिल लगा लिया है समधिन तुमसे प्यार करके, तुमसे प्यार करके, जब तक तोहई न देखी समधिन, समधी के दिल बेकरार करके, तुमसे प्यार करके, तुमसे प्यार करके। कहाँ चले बाबू ई साइकिल? हाँ, कहाँ चले? हमार रथ जाए समधियाने। हम कहत एबे काल समधियाने गए रहा, जब देखा समधियाने, समधियाने, आवत हा, जात हा, आखिर तोका भा का बा? हम तोसी कहत बाटी, काल तई खाना खाए रे, आज का करी खाया? तई कतौ आवत है, जात है, जब हम तोसी कौनो सवाल नाय पूछित, तई कौन होते हमसे पूछे वाला सारे? हाँ, तो कतौ जा, ठीक है, हाँ। लेकिन तू हमरे ससुरारी ना जा बस। अरे, तो ससुर नहीं जात बाटी, कौनो जरूरी काम बा। कवन काम बा? उ का हुआ है ना? हाँ। समधिन बीमार हो गई हैं। समधिन बीमार हैं, हमका जाए के चाही ना। हमार सासु हैं, तू का करे जाता है? अरे, तू वहीं जाए का करबा? आ, तू जाए का करबा? अरे, हम ओझा वैद हई, नजर उजर झाड़ देबे, आराम हो जाए। नहीं, तू डॉक्टर है बड़का, मरबा उनकर इलाज कर देबा तू। अरे, हम तो नहीं कहत हई, हम डॉक्टर है, उनकर इलाज कर देबे। हम ओझा ही, मंतर मारब, समधिन टाइट हो जाई। एक काम कर, तू हट, हम जाते समधियाने। ए, हट। सूर्यनाथी, हम जात बाटी, और तोरे ससुरारी ने कौन जरूरत बाटे? चला, ठीक है, जा। आइहन बड़का तीस मारखा बने, घर लखे रहा कायदे से। हाँ, पकड़। चलत बाटी समधियाने, जैसे यहर वहर मौका पाउब, समधिन के लेके फरार हो जाबे। ये ठंडी में उनके बिना नींद नाहीं आवत बाटे। ए समधिन, ए समधिन, समधिन। अरे का समधी, तुम्हार खटिया उठा के लेके भाग जाबा का? उठिया का? हाँ, उठ गए। एक काम कर, चला। चला, खेती बाड़ी देखा जाए, हरियाली के मजे लिए जाए। अरे समधी, रच के दूरे ही बैठा भाई, केहू देख लेना तो काव कहे? एक हाथ के फासला बाटे, और कितना दूर बैठी हैं? अरे, वहीं खटिए बैठा, वहीं खटिए पे। अबे बिजली देखे तो उल्टा सीधा सोचे लागे। हाँ, चला, चला, जल्दी करा। काहे इतना कौन है तोहरे खलबली मची का? अरे तब का करी बतावा? अरे बैठा, पानी वानी पी ले, चलत बाटी। अब पानी दाना ना पियबे ठंडी में हम। रे। कहा कहीं, और बतावा रात कैसे बीतता? हम का जानी कैसे बीतत बा। अरे ससुर जी। हाँ। ला शरम बा नहीं, ए ससुर जी के सामने इतना बड़का थोबड़ा लेके आई गईन। अरे तो हम जानते ही का तू आई है, तू हियाँ का करे आई है? आई बाटी कटहर छोले। कटहर के समय ना, बड़हर के समय यही लेबा? नहीं। लील मर जे का करे आई है बोला? अरे आई बाटी मुरई के बिया ले। मुरई के बिया ले आई? हाँ। मुरई के सीजन खतम होता है, तू बिया हेरे आई है, हाँ? अरे सुने बाटी तोहरे यहाँ जौनपुरहिया मुरई बहुत लंबी लंबी रहत है। ए समधी, एक बात कही। हाँ। का करबा मुरई बिया ले जाए, चला हम मुरई उखाड़ के दे देते। चला, चला, चला। चला। ई तू हटा, हम ऐसे पिछवाड़ वाला खेत चला, पिछवाड़। उखाड़ के दे दे। पिछवाड़ वाले खेत में जाबो? हाँ। चला ठीक है, जा। चला। बतावा। का बताई, जान ले बूढ़ा, हम तोसे बहुत नाराज बाटी। का करे नाराज बाटा? अरे हमार दिन रात कैसे बीतत बा, हमही ना जानत बाटी, तोहे का बताई यहाँ? जान ला हम तोहरे बिना अब जी न पाउब। जी न पाउबा? हाँ। फेफड़ा खराब होइ गयो बा? फेफड़ा, किडनी, गुर्दा सब कुछ हमार खराब बा गयो। और तोसे हम बहुत प्यार करी थे, बहुत प्यार। हाँ, तो प्यार में इतना ताकत होत ना, तोहका मरे न दे। कहाँ ताकत बाटइ? ताकत नहीं ने। एक काम करा, तू आज चला हमरे साथे, चल दुनिया भाग चली। भाग चली? हाँ। कहाँ लिया चलबा? अरे कतौ भी चल जाए, जहाँ चल जाए, दुनिया के साथे चल जाए। कहत बाटा, हमारे जीव नाई लागत। देखत बाटू, तोहरे प्यार में हमरे खोखी आवे लाग बाटे। सिरप नाई पिए 2 दिन से। हाँ, तो रात रात बतियाबा, एकरे बाद ठंडा पानी पीबे तो खांसी ते अउबे करे। जान ला, हमरे दिन रात नींद नाई आवत बाटे। जब सोई थे, तहार चेहरा हमरे आँखी के सामने आई जात है। जानता है, तू कहत रहा ना, लिपस्टिक लगाई ला, साड़ी नया पहिन ला, अपने बिटियो से मांगत रहे, लिपस्टिक पाउडर देबइ नाई करे से। अरे तू घबरा जिन, चला तू बाजारे ना, और तोहई हम नया नया बेसाई देबइ। पैसवा लइके आई है? पैसा बैंक में बाटे। बैंक में धइ के आई है, त कैसे खरीदबा? अरे वहीं चलब निकालब तो तोहई नया नया बेसाई देबइ। अच्छा, अच्छा। और का? और सब बढ़िया बाटे। और का खरीदबा? और का तू खाबू? हम? हाँ। उहे गुड़हिया जलेबी खाबइ। अरे गुड़हिया जलेबी के खाते? तोहई हम चाउमीन, चाट, फुल्की, बर्गर, सब कुछ खियाउब, मोमोज, इज्जा पिज्जा। तीखा वाला चीज जिन खियाया। ठीक बाटे। हाँ, नहीं बवासीर हो जाए। उहुक दवाई तोहे करावे के पड़े। अरे हम कुल दवाई कराई देबे, तू टेंशन जिन ले रिच्चौ। हाँ, तो लेट होत बा, तनी देखत रहा, आरी बगल के उ आवे ना, नाही त ना, ई बतिया के चक्कर में पता लग कौनो देख के जाए, दाग दे, होई गे महाभारत। के गोली दागेस? हाँ? गोली ना दागेस, मतलब ई जौन कुल बात होत बा ना, जइये केहू सुनई ने। ठीक बा। हाँ, नाहीं तो जाए कि ना गाँव भर पूरा हल्ला कइ देई। हाँ। ये तो वैसे देखबा। जल्दी फोन उठावा। कहाँ रख दे? हेलो। हाँ। तू जल्दी से हमरे घरे चला आवा, नाहीं त बहुत बड़ा अनर्थ होइ जाई। का भा? अरे तू हमरे घरे आवा, हम तोहे सब बतावत ही का भवा। चला ठीक है, हम आवत। हाँ, जल्दी आवा, जल्दी आवा, आज इनसे हम सब कुछ बताई देबई। का माई, ससुर जी खेत देखाई दू चारों कइती? हाँ बिट्टी, देखाई दिहे। वैसे तू कहाँ जात हू? हम जात ही पार्लर, जानू। अच्छा, ठीक बाटे। हाँ, और हमका आवे में ना संझा होइ जाए। ठीक बा, ठीक बा, जा तू आराम से जा। हाँ, आराम से जा, आराम से, और टेंशन जिन लू, हम घरे बाटी। हाँ, तू आराम से रहा, जा दोनों जने, हाँ? हाँ, ठीक है। हाँ, ठीक। हाँ, ठीक बा, जा। अरे राम रे। यहीं का करे आइके बैठ गई वहाँ? काम बाटे, अब का करी, दिन भर तोहई के लेके बैठी रही। अरे पतोहू बान आए घरे में, गई ब्यूटी पार्लर, चला दुनिया में मजा मारा जाए। उहे तो हमहू सोचत हई, लेकिन डर लागत बा, कहूँ लौट के चली नहीं आवे बिटियो हमार। अब प्यार में केथा के डेरा, हाँ? डेरा फेरा ना। प्यार किया तो डरना क्या। हाँ, हाँ, ला, सजाओ फटाफट। हाँ, लावा लगाई देई। अब फटाफट काम कइ ले, ओकरे बाद चला। हाँ। अरे, तो इतना तो कहीं जिन रहा, कायदे से खड़ा करे, नहीं थी कुल बहराए जेत का झुराए। अरे, बहराए दे तू न। ठंडी आवत बाटे, अपना तो रहता ना, हमरे कितना जड़ात है, तोहका का पता? अरे, ठंडी पाला क मारा गोली, ले लिहू 3 किलो के रजाई। 3 किलो के रजाई कवन होत है? अरे, जवन ओढ़ जात है। अरे, जब तक 8 किलो के ना रहे ना, तब तक मजा ना आए। 8 किलो ना कहा तो 10 किलो। हाँ, 8 किलो के रजाई होबई करत है। होई गे ना? हाँ, होई गे। चला, चला, चला। चली? और का? कहाँ लिया के चलबा? तोहरे घरे में, और कहाँ? घरे में? हाँ। चली, चली, कहाँ है, केउ ना आवतई? अरे, यहीं नहीं आई। तब? तोहरे घरे। चला, तू मानबे ने। यहीं गाँव देश वाले देख लेई ना, बहुत बेइज्जती होए। चला, ठीक बाटे, उठा। चला। हाँ। आवा। अरे, का हुआ, ई कब से यार वार घुमावत बाटू, और कुछ मजा ही नहीं आवत बाटे। हाँ, और का? हमार सरवा गोड़ पिराइ ले आव। लावा, तहर गोड़ दबाई देई। अरे रानी, तहार इतना मुलायम मुलायम हाथ बाटे, तू हमार गोड़ रहा है दबावे के। सही में? हाँ, जानत बाटू, हाँ। जब हम तोरे बिटिया के देखे ना आए रहे, हाँ। तोहार बिटिया हमें रिच्चौ ना पसंद आए रही, बल्कि तू पसंद आए रहे, हमार बेटा बियाह नाहीं करत रहा, ओसी सारे जबरदस्ती हम बियाह करवाए हैं। अरे, तू कितना नीक है समधी हो। हाँ, जब तू ना ऐसे ऐसे जयमाल पे फूल मारत रहू ना, हमरे दिले पे एक फूल आए गिरत रहा। एक बात कही? हाँ। जब तू वहाँ बैठ के घूरत रहा हमका ना, तोहार फोटो खींचे रहे, देखा कितना निक आई बाटे। अरे, तू कम चालाक नाहीं बाटू, बहुत चालाक यहू। हमहू पता रहा तू हमारी खाली लखत बाटा। अरे, पूरी बराती में ना केवल हम तुहन के लखत रहे। सुबेरे, संझा, दुपहरे जब मन कहे, तुहन के लखत रहे। सही में? हाँ, और जौन कैसेटिया नाहीं बनते बियाह में, हाँ, हाँ। एक कैसेटिया में तोहरे पूरे वीडियो ना बा और केहू के नाहीं बाटे। ई कैसे हो? अरे, कैमरामैन हो ना, हम 5000 रुपये दे दे, कहे कि केवल समधिन के वीडियो बनाया सारे और केहू के ना बनाया। ई ना तोहरे ही बनाए बाटे। अच्छा, जौन अंगूठिया दे रहा, देखा, खियाई गवा बाटे, एक दूसर बनवाए दे ना। अरे, तू एक बात करत बाटू, तोहे हम दसन अंगूठी बेच देब, और सोने के हुआ, चानी के बतिये नहीं है। बहुत खुश है, बहुत खुश है, जान ला, तोहका पाई के ना एकदम गदगद होई गए हैं। हाँ, जान ला, हमरा बुढ़ौती अब बढ़िया से कट जाए। वो कहत रहे ना, हाँ। चला गिट्टी खेल जाए ना। गुट्टी गट्टा खेले आए बाटे हियाँ। तब? अब प्यार वाली बात करा, का गुट्टी गट्टा खेलबू? हाँ, तो करते काहे ना? हाँ, तब बतावा। तब का बताई? चुम्मा उम्मा हो जाए। अरे, अरे, का मुँह छिपावता? होटल में छापा पड़ गया, छापा पड़ गया। अरे पतोहू, का कर तू हियाँ आई हुआ? जा, हम तोरे अम्मा के नजर झरते, जा, जा, जा। अम्मा के नजर झालता, उनका गाल काटता। मीठी मीठी प्यार वाली बात होती, देख। का रे? कहाँ काटे हैं, कहाँ काटे हैं, बतावा, काटे? तो चुपाई रहो बूढ़ा। का रे चोरवा सारे, तै सारे ससुरारी चला आए। जब हम प्यार वाली बात हो गई। के प्यार रे, के प्यार है? प्यार वाली बात भाई ना आए। अब हम मारो कहीं रहा सारे, के प्यार है, हाँ, भाग, भाग, भाग। मुँह पहले खोला। ए पतोहू, अब फालतू बकवास न करा, जा, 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 जा। अम्मा, तोहरे के रची के लाज नाई लागी, हाँ? रच के हमार मुँह देखे हो तू, पापा के मुँह देखे हो तू, लेकिन नाही, तू तो ना मारू आपन जवानी नाश कर दू बुढ़वा के पीछे। अरे बिटिया, दामाद थोड़ी फंसाए बाटी, वो तो तोरे बुढ़वा के चुप रहे, चुप। अबे तो कही हम बाबू के रोज रोज समधियाने, समधियाने, वही समधियान तोका हमेशा वही समधियान दिखात बा। अच्छा, तो ई माजरा रहा। ई माजरा ना होई। हाँ। तोर समधिन बाटिन बीमार, हाँ। आए रहेन काम झारे नजर बस। बीमार है तोहर माई? बीमार ना, फेमार है। ये जानता है स्वामी, फोन में बतियाए तो हम कहे कि एकर फोन है, हाँ। कहत यहाँ लोन वाले फोन है, लोन वाला फोन करता है। ए नहीं रहन ना लोन वाले, ए नहीं से लोन वाले है हो तू। वो तो रानी तू हमका बुला लो, हम तो देख लेना है ना, हम एकर बात मनबे नहीं करीत। ये दुनो जने पिछवाड़े जाए के ना पैरक नीचे बतियात रहन, तब ही देख ले है हम। ओकरे बाद हियाँ रासलीला पर रचावे लगे। इहे तू अब का चाहते के बतावा? हाँ, का चाहते के बतावा? जानते हैं बदनामी कराएं दे यार। हाँ, हाँ, हम जानते ही बेटा। अब बचवा, ठंडी में हमें दुई मेहरारू चाहिए। एक काम करा, जानते हैं? तू सासू अम्मा के लग जा, बियाह कइले। हाँ, सासू अम्मा के? हाँ, लग जा। हाँ, तो हमहू घरे में ना रह, हम पहिले बताई देता ही। अरे, तू जिन रहू ना, हाँ। हम तू हियाँ रहा जाए। हाँ, ठीक, सही हाँ, कहा। जा। बूढ़ा चला। जा, जा, कइले जा। जा, जा, तोहार जवानी बलबलात रही ना, जा। बुढ़ाई दाई, मारू एकदम तहस नहस कइ दहू कुल। और रानी।